कलुआ के चोर उठा के लई गए हो मझिनवा बप्पा। आहा, अरे हमरे मैया, कहाँ खोजे जाई रे मैया? अरे दौड़ा हो, बचाई लो, बचाई लो, हमार लइकवा के चोरे उठा लई गए। अरे लई गए दहिजरा पुतवे हो, हमरे लइकवा के, हमरे लल्ला के। अरे केहू बाय हो, बचाई लो हमरे लइकवा कल्लू के, हमरे दुलरुआ लाला के, बचाई लो, केहू चोर उठा लई गए। रतिया से लौकत नाई बा दादा, कहाँ चली गई कल्लू हमार? अरे कलुआ रे कलुआ, कैसे रह पाए तोरे बिन? का हुए छेदी काका, केहू चिल्लात है का? हमें लागत है बड़की भौजी हाँ चिल्लात हन। का होई गए हो? चलता है रे सुखवा, चल चल चल, देखा जाए काहे चिल्लात बाय बनवरिया बहू। अरे बचाई लो हो, हमार लइकवा के चोरे उठा लई गए बा दादा। अरे बचाई लो, केहू हो, केहू बाय गाँव में हो? अरे दहिजरा के पूत, गाँव वाले कहाँ मरी गए बा दहिजरा के पूत? केहू लौकत नाई बा, हमार लइका के चोरे उठा लई गए बाटे। अरे बचाई लो। का ए बूढ़ा, के चिल्लात बा हो? तुम सुनत हो, जौन हम सुनत है? हाँ रे ललकी, हमहू सुनत बाटी, कौनो चिल्लात बा का रे? कहूँ मटकी नाई ना हो, मटकी जिज्जी, चल देखा जाओ त के हा चिल्लात है। अरे रमवा हो रमवा, अपने कल्लू बिना कैसे रह पाइब हो रमवा? आई रे मोरे मैया। कैसे रह पाइब अपने कल्लू बिना? अरे का होई हो, काहे चिल्लाती हो? अरे बड़की भौजी, का होई गया हो? बड़ा सुबेरे सुबेरे चिल्लाती हो। का होई गया? के उठा ले गए? कहाँ चोर आई गया? का रे मटकी, का ऐसन चिल्लात है? का होई गया बाटे? ए मटकी, मटकी, काहे नहीं बोलत है रे? अरे बड़की जिज्जी, का होई गया? कलुआ के चोर उठा लई गए? सही में कहा थी बड़की जिज्जी? अरे बहिनी हो बहिनी, कैसे रहबे अपने कलुआ बिना हो बहिनी? असुआ बंद होत नहीं बाटे रे बहिनी। अरे भौजी, चिंता ना करो, सुखे बाटे हैं, सुखे बाटे हैं, चिंता ना करो, कुछ ना होए कलुआ का। का भाई, सही से बतावा। ई भतार गाड़ी रोवा जात ही, कुछ बतावत नाई। अब कहत ही जौन है, कैसे रह पइबे कलुआ बिना रे बहिनी। अब बतावो भैया, केहू बताए तब न केहू जाने, खोजे कहीं जाए के। भतार गाड़ू बतावते नाहीं, रो लेके आगे। रोले से कलुआ वापस आ जाए, कि बतौले से वापस आ जाए? अरे नाई जानत हो, सुबेरे उठ के देखी त कलुआ बिछौना फइया नाई बा। झिनकू बप्पा चली गए खेते कुदार उठाए। अब हम पड़ गए अकेल। अब 12 बजे राती को उठ के देखे रहा, कलुआ नाई रहा। हम कहे गए होई मर मैदान, लेकिन बहिनी देखेन कलुआ बाटे नहीं बहिनी। अरे अच्छा बड़की दीदी, चुपाई जा, चुपाई जा, कुछ ना हो, चुपाई जा। जाते हैं, खोजे जाए, जाते गाँव, देखा जाए कहाँ गया कलुआ। ये कैसन भीड़ लगा बाटे हो हमरे घरा, जौन है, देखी तो लगा था कि मरमराए का। कलुआ सार कहीं कौनो गड़बड़ तो नाहीं कइ दिहे कि ओरहन ओरहन लइके आई गए। कैसन भीड़ लगा बाटे हो? का भा हो? का भा ए झिनकू क अम्मा, का होइ गया? का होइ गया? काहे बड़ा भीड़ लागा बाटे? कलुआ सार कहीं कुछ गड़बड़ तो नाहीं कइ दिहे? अरे झिनकू बप्पा हो बप्पा। अरे कलुआ के चोर उठा के लई गए हो झिनकू बप्पा। आहा, अरे हमरे मैया, कहाँ खोजे जाई रे मैया? का कहत रे मोटकी? वाह मोटकी, का झूठो मजाक करत ही? जानत ही, कलुआ जानत ही नाच देखे चली गया होई। जौन है तू चुपाई जा, चुपाई जा, चुपाई जा त, चुपाई जा त, बहुत रोवत है त। कब से रोवत है रे त बैठ के? जानत है कलुआ सार रतिया में उठ उठ चल जात है, घूमे चल जात है, कहीं चल जात है, फुलगेरा से भेंट करे चल जात है। तो रोवत है मोटको, ओकरे पीछे, ओकरे पीछे लग पाई गया हो। अरे घूमे जाओ कहीं, चिल्ला दियो सुबेरे सुबेरे। ये बताए कहीं नहीं जाते हो कलुआ। हाँ मोटकी, चुपा जा, चुपा जा पहले त, चुपा जा, बहुत रोवत है कब से। करे सुखवा सारे, आए रहे सारे, त जौन है चुपवाए ना चाहे, सारे आइ तमाशा देखा था। करे सुखवा सारे, आए है त चुपवाए ना चाहे सारे, तमाशा देखे आए हो। तुम्हें सारे मरबा प्लास्टिक का कीड़ा पड़े हैं बड़े बड़े, जाने, केहू दुख समझत नाहीं है। अरे बनवारी भैया, बतिया तो सुनो। चुप सारे, चुप, चुप। तोर बात कौन ना सुने काम में सारे? तब सारे होए चुगलखोर सारे। चाय पकौड़ी खाए के आवत है सारे, आ कौनो बात पड़ जाए, मुसीबत पड़ जाए हमरे घर पर, तो सार तू हमें हाथ ना दे सकत है, ससुर के नाती, तू सारे हो दोगला। अरे बनवारी, तू का बोलत हव? सुखवा के बोलत हव? हमें तो सुनन तो भागन दौरन चले आएन, आ कहत हव चुप रहो सारे सुखवा। जानत हव, बतिया पहले सुने हव, कुछ बताइन ह तोहार मेहरारू जौन बाटेन मोटका, कुछ बताइन ह? आई कब बस रोवत ही न पूछा जाता है। अच्छा, वो सब छोड़ो, जाओ देखो कलुआ कहाँ घूमे गए बा। देखो गाँव भर में जाओ, खोजो त, खोजो त। तो गन्नवा खेतवा में देख लियो त, गन्नवा खेतवा में बहुत बैठा रहत है जाए के अकेले, क्या जानी का हो। अरे बड़की जिज्जी, कैसन तोहरे घर हल्ला होत है हो? हम सुनेन दौड़न भागन चला आएन। हम कहा बड़की जिज्जी कहीं गीत उत वाने गावत हैं, कजरी भीड़ लग गए बाटे। ए दहिजरा के पुतऊ के माई, आई हो गीत सुने कजरी, गीत सुने आई हो, हमरे कल्लू चोर उठा लइ गए। तोहाँ पसंद जौन है, मजा लेवे का हो। जब मजा लेवे के होए तो चलो, और जब कौनो परेशानी आ जाए जिज्जी के ऊपर, तो केहू नाई लौके, तब बस चिल्लात हैं, दहिजरा के पुतऊ के माई, तू आई हो गीत सुने, कलुआ सुबेरे से गायब होइ गए, रात से नाई दिखाई देत बा, कहाँ बा? अरे बड़की जिज्जी, तू कलुआ खोजती हो? कलुआ तो ही खेलत रहा खरियानवा में, देखे हम सुबहिया में। हम खेते वाली साइत रहे, देखी तो सवेरे सवेरे अकेला कान का बड़बड़ात रहा, अकेला मोबाइल लइके बैठे रहा। सही हो पुरवा, सही कहती हो। कहाँ देखी हो कलुआ के? हमें देखे बिना के चैन नाहीं पड़े। पहले हम देखब कलुआ के, कहाँ बा हमार लल्ला, हमार लाल। सबके गाँव भर का मनचाही होबे करे, लेकिन हमार सबसे ज्यादा होए। कहाँ से हमार लइका होए, लल्ला होए, कृष्णा होए, कन्हैया होए। हम एक मिनटवा के नाहीं देखी थे ना, तो हमें चैन नाहीं पड़त है। वो दहिजरा के पूतो के समझत नाहीं ना। अरे अच्छा भौजी, कहीं नाहीं गए बा कलुआ। चला हो बनवारी भैया, देखि आवा जाए कलुआ कौने खरिहनवा में बा, केसे फोन बतियावत है बैठ के सुबेरे सुबेरे। और घर भर परेशान है, वो बैठ के ससुर के नाती फोन बतियावत है, रात से गायब है। चला बनवारी भैया, देखि आवा जाता। चला हो चेदी काका। आज तो ससुर के नाती उनका मारिन ढारब हम, न मारिन ढारब ससुर के नाती, जतना परेशान किए बाटे, तबाह किए बाटे। बप्पा जाए खेते में मरत है कुदार लइके, ई ससुर के नाती चले न फोन बतियावे। बड़का आशिक भइल है, आशिकी के भूत उतारित है आज ससुर के नाती उनका हम। खबरदार, जलाई के हमरे तरफ आँख उठायो, जाने हम आँख नोच लेबे, चाहे तू होए, चाहे हमार माई, चाहे दादा, केहू होए, केहू हमरे कल्लू के अगर हाथ तक लगाई देई ना, तो हाथ हम तोड़ देबे, जाने। हम डराए नाहीं कि के होए, के नाहीं होए। अरे मोटकी, कहत है आँख नोच लेबे। मोटकी तोरा सब दुलार करा है, तब्बे कलुआ बिगड़ा बाटे। आ मोटको कहत हो का बलबलाते हो तो सुबेरे सुबेरे, आई है कलुआ, कलुआ कराती हो। जाओ कलुआ खोजा, तब का चिल्लाती हो? इतना तुम दुलार करे रहबू तो मुड़े चढ़े रही नाहीं कलुआ। उस सास ससुर के नाती ऐसे जौन है, घर आए तो जौन मीठा मीठा बतियावे लगी माइक समनवा। अब बाहरवा रही, चिन्हबे नाहीं करी कि हम ओकर बाप होए। लागत बाहरवा में जैसे उहे हमार बाप होए। इतना बात करत, उसे बात इस के पीछे पड़े, आगे बढ़े वाला है ना। अरे मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, मार दिया जाए कि छोड़ दिया जाए। ओहो टॉमी, चल चल। कैसन मेला लागा बाटे घरा हमरे हो? कौन मेला है? भैया बाबू लोग, ऐसे आगे का वीडियो पार्ट 2 में देखा जाए। ये वीडियो काफी बड़ा हो जाता है, ताकि पार्ट 2 देखे के ना चैनल सब्सक्राइब करो, वीडियो पसंद आए तो लाइक करो, शेयर करो तो बिल्कुल ना भूला जाए।